अरे दुलहिन गुठला, तनिका अपने भौजी उजी के रोटिया और दियवी, काहे नहीं खात ही सब जनी? दखिनहा भौजी तुहू दुइये रोटी खायु है, ललका भौजी तुहू अबही दुइये रोटी खायु है, और लइ लियो ना। अब मोटका भौजी तू तो दसई रोटी अबही खायु, और लइ लियो तनिका दुइ चार ठू ना। ए तू छिनरऊ नहीं के, गिन के रोटी दियत बाटी, 10 ठू रोटी खाइ लिहन, त अपने भतारे अपने बूढ़ा का जनावत बाटी। बड़की भौजी हो, लइ लियो तनिका दुइ चार ठू और। पहिले सबका जनाए दिहू कि 10 रोटी खाइ लिहन, अब लेहू मन होई तो ना ली, अब कैसे ली? लइ लियो हो एक आध रोटी और जिज्जी। नाई रहै दियो दखिनहा, अब नाई लेबे, भतवो तो खाए बाटे, अब कुछ नाई लेबे। कुछ नाई अब हमरे लोग का चाही बहिनी गुठला हो, जेतना लिया जाए कि खावा जाए, पची जाए। राही बटोही महियन जाए के बाटे घरे, अबे कहूँ पेट ओट गुड़गुड़ाए लागी तो का करा जाई, हमरे लोग कहाँ जावा जाई? बहिनी गुठला, बहुत नीक खाना बनाए रहू तू, अब पता नाई तोहरे हाथ के खाना खाए के कहिया नसीब होई। ई लास्ट बार खाए लेवा जात है। अरे भौजी लोग, अब तोहरे लोग चली जाबो तो हमें अच्छा ना लागी। रहू तो केतना नीक लागत रहा। भौजी लोग तनिका और दुइ चार रोज रुकि जातू तो बहुत अच्छा रहत, मानि जाओ। अरे बहिनी गुठला, जनते है उ घर कौन मेर माहौल बाटे। तोहार दुइ ठू दीदी है, चंपा चमेली, वो एकतिरिन नाई तूरा चाहत ही। अम्मा के उ हाल है, और तोहार जौन छोटकी भौजी है, उ एक गिलासा यहाँ से वह नाई करा चाहत। तब के परेशान हुअत होई, अम्मा परेशान हुअत होइहैं। तो चली घरे तनिका भाई हल्का फुल्का ठंडी हुअत बाटे, अच्छा नाई लागत है। अरे बहिनी, काहे टेंशन लियत हू? अब तो आवा जाही लागे रही। ई ना सोचो कि छोड़ के जावा जात है तो हमरे लोग आवे ना जाई कि तुहें आना पठवा ना जाई। हाँ, टेंशन ना लियो, आवा जावा करा जाई। हे बहिनी गुठला, अब हमरे लोग के मोह माया दियो खतम कर, अपने घर गृहस्थी के बारे में सोचो, अपन घर गृहस्थी चेतो। हाँ, अच्छे से रहो, करो, खाओ, और कौनो शिकायत का मौका ना दिहू बूढ़ा का, नाई अपने आदमी का। चाहे जौन बोलिहैं, चाहे जौन करिहैं, लेकिन जौन तोहार फर्ज बा, तवन किहू, ठीक है? हाँ भौजी, ठीक है। अरे दुलहिन लोग, हमरे गुठला तो नीके बाटी, उनके में कौनो कमी नाई रहा, लेकिन हमरे ही सबसे थोड़े गलती होई गए रहा, अब कौनो कमी ना होई। अब हमरे सब मिल के रहा जाई गुठला के साथे, अपन पतुआ नाई, अपन बिटिया जाना जाई, बिटिया। हाँ महतारी, यह उम्मीद रखा जात है हमरे लोग, लेकिन जो हमरे लोग का उम्मीद टूटा ना, तो अब की हमरे लोग से बुरा केउ होबो ना करी। एका जान लिहू बूढ़ा। बड़की भौजी, टेंशन ना लियो, अब उम्मीद ना टूटा है ना टूटी। अब गुठला का हम अच्छे से ख्याल राखब और बहुत खुश रखब, कहियो शिकायत का मौका नाई देबे। कहे और करे में बहुत फर्क रहत है बाबू, कई के देखाओ तब हम जानी। हाँ भौजी, ठीक बाटे, हम कई के देखाई तोहरे लोग का। ठीक है छोटू बाबू, एक दाईं तुहें और मौका दिया जात है, लेकिन जो अब की हमरे गुठला के आँखी में आँस आए तोहरे वजह से, तो तोहार बैंड बाजा बजाए दिया जाई। देखत है दखिनहा, कैसे मुँह लटकाए के बैठी है बच्ची। हँसी खुशी से भेजे हमरे लोग का तो अच्छा लागे, खुशी खुशी जावा जाए, ऐसे मुँह लटकाए रहिए तो हमरे लोग का हुआँ मन लागी? अरे हमार जिज्जी तो तनिका कौनो हँसी खिलखिली वाला गाना वाना गाए दियो, अब्बे खिलखिलाए जइहें गुठला। जनते ही हो कि तोहार गाना उन्हें केतना नीक लागत है, तो कौनो गाए दियो, खुश होइ जइहें। हमरे लोग खुश होइ जावा जाई गाना सुनि के। हाँ रे दखिनहिया, सही कहत ही, रुको हम गुठला का खुश करी थे कौनो गाना गाई के। तूर तार बेचै तरकारी वई रे ननदिया दुलारी। तूर तार बेचै तरकारी वही रे ननदिया बेचारी। वही रे ननदिया के लंबी लंबी केसवा, चोटी गूँथै मस्तानी, वही मोरी ननदी बेचारी। चोटी गूँथै मस्तानी, वही रे ननदिया बेचारी। वही रे ननदिया के बड़ी बड़ी अँखिया, सुरमा लगावै मस्तानी, वही रे मेरी ननदी बेचारी। सुरमा लगावै मस्तानी, वही रे मेरी ननदी बेचारी। वही रे ननदिया कै पतली कमरिया, ठुमका लगावै मतवाली, देखै वन्नै दुनिया है सारी। ठुमका लगावै मतवाली, देखै वन्नै दुनिया सारी। अरे भौजी लोग, अब ज्यादा हुअत बाटे। बस करो बस, जानी थे तोहरे लोग हमें हँसावे के लिए गावत ही, लेकिन अब बस, बहुत होइ गए। नाही दुलहिन लोग, बहुत बढ़िया लागत बाटे, गाओ गाओ, पूरा पुरवाइ जाए तो वही लागे बंद करो। ए तू बूढ़ा मारो नहीं कहने, बहुत मजा आवत बाटे, देखा तो कैसे दाँत चिजार के हियात ही। अरे महतारी बुढ़ाए गए हउ, लेकिन तुम्हें बहुत मजा आवत है। एकरे अगवा ई गनवे नाई बाटे, काव गाई बाबा जी के ठुल्लू। अम्मा, हे अम्मा, हे छोटू भैया, अरे भैया, ई तो झिनकी हुए ना, आइगे का स्कूलवा से? अरे अम्मा, आइगे तब्बे तो बलावत है। आव, आव झिनकी, ये आंगन में बैठी है, आव। इनके तीनों जन के देखो, आय आय हमरे घरे बैठ के थरिया चापत बाटी, थरिया। अरे बच्ची, आइ गई स्कूलवा से, आज बड़े जल्दी छूट गई, बड़े जल्दी। अरे अम्मा, आज हाफ डे रहा, हाफ डे। हे अम्मा, भौजी नाई देखात बाटी, कहाँ है भौजी? वाह बच्ची, वाह भीतरा बैठी है तोर भौजी, वाह। अरे ई करियठी कोइलाठी भौजी नाही, हमार गोरहरकी भौजी कहाँ बाटी? नाई देखात ही घरा में, कहाँ ही हमार गोरहरकी भौजी? हे झिनकी, मारब बस उल्टी जाबो जानी, पिद्दी भरे बाटी, तोहे बहुत बातें आवत है। तू बहुत करिया गोरहर निहारत बाटी, उ तोहर भौजाई हो भौजाई। आज से करिया गोरहर निहारी ना, नहीं तो हमसे बेकार के होई ना। हाँ झिनका, आज से ही इज्जत से बोली गोठला सनी, तोहर भौजाई हुए तोहर भौजाई, जानियो, उनके इज्जत करो। और जौन गोरहरकी भौजी, गोरहरकी भौजी कहत हियो ना, वह जहाँ से आए रही वहीं पठाई दिया गवन है। का कहो भैया, गोरहरको भौजी का पठाई दिहो? कहाँ पठाई दिहो? हम इन्हें करियठो का अपन भाभी नाई मानब, नाई मानब तो नाई मानब, जाओ। तोहरे माने और ना माने से कौनो फर्क नाई परत बा, जानियो। वैसे भी तुम्हें कहाँ जिंदगी बिताओ बा, 2-4 साल में तुहू का खरियर बा हमें। कि तो ये करियठो रही है, अब कि तो हम रहब। अब दोनों जनी में से चूज करो, चूज करो कि के रही, तोहार बिटिया रही या तोहार करियठी पतुआ। अरे बाप रे बाप, आजे से तोहरे इतना नखड़ा बाटे, आजे से दादा। जब नैहरे में तू इतना नखड़ा देखावत बाटू, तो ससुरे में कितना नखड़ा देखाइबो? 2 दिन तोहार पैठारी ना लागी दादा। हे मोटको, तू ज्यादा चिबिर चिबिर ना बोलो, जानियो, तू ही लइके आयो बाटन करियठो कहियन, नहीं हमार उहे गोरहरकी भौजी रही, कहूँ लइके निकर जात रहन ना, तो कितना हमार तारीफ होत रहा। और जो कहूँ अन्ने कहूँ निकर गयन लइके ना, तो कितना हमार बेइज्जती होई कि करिया करिया भौजाई बाटे। हे पिद्दी औ आटा माजी सटकली, सटकली, जानियो। अब्बे जो हमार दिमाग खराब किहू ना, तो अब्बे मार मार के तोहार थोपड़ा हम खराब कइ दियबे। बहुत गोरहर चमड़ी पर तू घमंड करत बाटियो, हाँ? एक ना एक दिन ना कुल मिट्टी में मिल जाई। बहुत गोरहर चमड़ी पर घमंड किहे बाटी जौन तू। हे बच्ची, परि गयू तू दूसरे घर के, नाई जो हमरे घर के बहिन बिटिया होतिउ ना, तो तुहें सुधार दिया जात, सुधार। अबही हयू तू बहुत छुअट, इतना गुस्सा, इतना नखरा ठीक नाई बाटे। तुहें आने के घरे जाए के बाटे, जानियो, इहे कुल सीखे रहबो तो जाबो अपने घरे, इहे कुल तो करबो, बाप भाई और महतारी के नाक तो कटैबो। हे अम्मा, इन्हें तीनों जनी के समझाई दियो कि ज्यादा हमें ज्ञान न दिए, ज्यादा हमसे कथा ना बाँचे, जानी? का बताई, परि गयू तू दूसरे घर के बहिन बिटिया, नाई तुहें तो हम ही दुइये दिन में शुद्ध कई के छोड़ी दे। यतनी तू मन बढ़ हयू दादा, यतनी मन बढ़। हमार नंद यहीं रही, तुहें रहे के रहो, नाई तू ही चली जाओ, घर दुआर छोड़ के जाओ। हम काहे चली जाई? हमार घर दुआर हुए, उन्हें लेके जाओ, जैसे लेके आयो बाटे, वही हाथे गोड़े उन्हें लेके जाओ। हम नाई रहे दियब उन्हें, जानियो। हे झिनकी, ज्यादा नाई बोलत बाटी, जा घर में आपन जा, काम कर। परस दियो हे गुठला दुलहिन, परस दियो खाना का झिनकी कहिया खाई लिए जाए, आपन काम करे, नहीं जाए सूते। नाई खाए बाटे हम करियठो के हाथ के खाना, खाओ तोहरे लोग, हम नाई खाब। ना खा, जा, जा भाग के यहाँ से। जब कलकली मची ना, तब आए के खाबे। अरे हमार गोरहरकी भौजी, काहे तू चली गयू? अरे हमार गोरहरकी भौजी, गोरहरकी भौजी, तू और हम कसम खाए कही थे, इन्हें करियठो का हम कहियो अपन भौजाई नहीं मानब कहियो। भगवती माई लइके चली जाई, यह मना कहत रहा, दोनों चुरकिया पकड़ी और धई के भननाई के पटकी, कहूँ जाओ गिरो। माई नहीं के भौजाई नाई मनी है, मानो चाहे ना मानो, हमार नंदिया यहीं रही। देखत हू भौजी लोग, हमार नंदिया हम्मे भौजाई मनबे नाई करत ही, कैसे हम यह घर मा रहबे? अरे तो ओकरे माने और ना माने से तुहें कवन फर्क परत बा? तोहर आदमिया मानत है ना, तोहर ससुइया मानत ही ना, तो होई गे बस। अब ओसे ज्यादा सोचो ना, मुड़िया के आपन काम करो और घर में रहो। हाँ दुलहिन, छोटू तो है तोहरे साथे ना, हम हैं तोहरे साथे, ओकरे बातिंग ना जाओ, जौन बोले को तौन बोले। हगनवर कह दियो का हगनवर। अब और काव चाही बहिनी, तोहर सास, तोहर आदमी, तोहर साथ दियत बा, बस यही में खुश रहो। ओकरे छटंकी के बातिंग ना जाओ, सही कहत ही तोहर बूढ़ा, हगनवर करो। हाँ भौजी, सही कहत हियो। अच्छा बहिनी, तो गुठला ही कुल चक्कर में बड़ी देर होई गए, चली कपड़ा लत्ता धई लिए ना, नाहीं तो ई देर होई जाई, बसा छूट ही जाई, तो फिर बिहाने बस मिली दूसर। हाँ जीजी, सही कहत बाटिउ, चलो कपड़ा लत्ता धई लियावा जाए ना, नाहीं तो बहुत देर होई जाई, बहुत अकाज हुअत है घरे। अच्छा हे गुठला बहिनी, अपना, अपने आदमी, अपने बूढ़ा, सब जने मिलके खाई लियो, हमरे लोग जाई कपड़ा लत्ता धई ली, ठीक है? ठीक है भौजी।